लड़िका बच्चा है नाही, घूमे टहरे के तोहार उमर ही आटे, जा घूम टहरी आवा। पूरी जिंदगी बूढ़े के बने खियावे का है। तू हमार मेहरारू सिखाए पढ़ाई खराब कइ दू। हम कुछ ना करे। तू चंदिकन में कसम खाबू? हमका कौन जरूरत है कसम किरिया हम बारब, तू बुताऊ चंदिकन में? तू कुल घर जा सर गए, हम जात ही। ठीक है, जा। जा। हमका विदा करबू? हाँ बेटवा, जा, तू जानता है। का बेटवा, तू तो का निकाल से रोवा गावा जिन फिर तू आ जाए, वो तनको मन नहीं का। जा बेटवा। जा, विदा करती है खुशी खुशी, अब जा। अरे राम हो, ठंडी में बुढ़ापा के जीव नहीं निकरत है, सब होई जात है। का बताई, बड़ी ठंडी। और दादी, का करती है? कुछ नहीं बिटिया, का करत ही, हमरे दुलहिन घर में पता नहीं का करती बाटिन, अबे निकरी नहीं। का बताई, तनी देखतू, पठाई देतू रच के, बहुत ठंडी पड़ती है ना भैया। हाँ, बहुत ठंडी पड़ती है। अरे गुरुई जान ले, का बताई, बुढ़ौना हमरे ये ठंडी में बटुर जात है, हमार तो कौनो बात नहीं ना। कामे सामे का बा, देखा हवा, जौन जौन हवा बहत है, अरे राम हो। हाँ, बहुत ठंडी ठंडी हवा बहत है। लागत है बदरी होत है, पानी बरसे। जा बिट्टी, जा बिट्टी गुड़ुई, हमरे दुलहिन का भेजा तो। हाँ, भेजत है। हाँ, हाँ, भेजा। अरे राम हो, बड़ी ठंडी बा। का बा अम्मा? कुछ ना है भैया, कहत ही अजोरे खाना पीना बनाई ल्या, अजोरे अपन रजाई गद्दा ओढ़ के भैया, रजाई में घुसुर जा, सही रहत है। ये ठंडी में, जाड़ा पाला में बहुत आफत है, जानती है नहीं, तोहरे लाग जाए ठंडी उंडी। सही अम्मा। अम्मा, काल दलिया चूरी ना आए। ओहमे गुड़ुई तोहार नाय दोष रहन ही, ओहमे हम पनिया लाए दीनी नरवा के, हमका पनिया लावे के रहा नलकवा के ना। जा बाल्टी लेत आवा, आज नले के पानी लाई, वैसे लेत आई सापैता, आज डाई दा बथुई तोरी आई। अच्छा। हाँ। अम्मा कहत रहू पनवा बरवा बनावे के गुड़ा उड़ा मिलिया मुलिया मंगाए दू, बनाए जाऊ। हाँ दुलहिन, मंगाए देबे। ये ठंडी में दाल भे के भाई लाग जे तोरे ठंडी, परेशान होबू जानती है। ओनहु कहत रहने कि पना बरा बनावा। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बाल्टिया लेत आवा फिर। ठीक। तो जाई पनिया लेत आई नला से, फिर जाई बथुइया तोरे आई। अरे राम रे, बहुत जड़ात है, जड़ात है। जाड़ा के मारा हालत खराब। लेके आई गयो। थोरे लाऊ अम्मा, दलिया भरे के बस। हाँ। नहीं लेके आए ना पाऊ। हाँ, अटवा उटवा के ना दिक्कत है, वो दलिया नहीं चुरत हुई, दलिया बरे भैया दिक्कत बाटे। जा ले का आवा। बताई। का बताई? बस करी, दलिया भरे क होइ गया है, इतने में दलिया बन जाए, कई जने है ये यही। या दुलहिन, पनिया धई दिया, तई ढाँप दिया। पनिया ढाँप द्या। साँस फूले लाग, रच्चे सोहताए लेई, त जाई बथुइया लाई के दई देई। ठीक है अम्मा, डेलरी लाई देई? हाँ, हाँ, लेत आवा। लावत है। फिर हमार कानी कहाँ बहलवा गवा लौट के यहाँ आवत हैं। का अम्मा, खनवा बना? अरे बेटवा, तू खनवा खाए के दिना भे हेरत है, ऐसे घूमत रहबे? तो खेला खाए के उमरिया, खेलत खात ही, का करी हम अब? हम कहत हई तोहरे बियाहे के 6-7 महीना होइ गवा, खेलबे खाबे बियाहवा कर्जवा कैसे आखिर दीन जाई? बाबू ऐसे मान के कमाता है, का करे हम कमाई? अरे बेटवा, बाबू के अब हिम्मत नाय परत जानता है, तनिक काम कइ देथिन, हाँफे लागत हिन। अभी नाय है, तू उनके बराबर होइ गया है, तो तोहार बियाह केहन चले, कर्जा भरे। दुइ पैसा कमाए के चाहिए ना। और का, जा कमा धमा और सास पतोह घरे में रहबे, कौनो दिक्कत नाय है, जानता है। हमका किराया भाड़ा दे, हम टिकट लाई। अम्मा लेट लगी। हाँ, टिकट के किराया भाड़ा दुलहिन, इनका दई दू, वही अलमारी में धरे ही आए। का? अरे, अब बताइए तो किराया भाड़ा दे, हमका, हम जाई लाई। हम जात ही बथुइया लेत आवे। हाँ? ठीक है अम्मा। अब हम जात ही कमाए धमाए, आए परदेस। हाँ। जाई का है भाई, अम्मा बहुत समझाइन ही। हाँ। कर्जा बहुत बड़ा होइ गया है। और शादी बियाहे कर्जा ना, जब बियाह शादी होइ जात तो मनई मांगे लागत हैं कि कहे रहा बियाहे बाद दई देबे। तो अब सब पैसा मांगत हैं। तो कहत यहाँ कुछ कमा धमा तो हूँ। तो इतना ठंडी पड़त है। तू कैसे रह पाबू ना? अरे, उ बात नाय बाटे, तोहरे ठंडी लाग जाए, हमका उ ना है, हम तो रजाई उजाई ओढ़ ले। अब देश परदेश में गत तो होबे करत है। तो झेलब। बाद में चला जाए। तो भैया का जी यहाँ खोपड़ी चढ़ा। चला ठीक है, फिर दे देबे। धरे यहाँ 1000-2000। नाही, अम्मा जौन दे रही उहे बा। अरे अपने नैहरवा में फोन कर देख लिया, दो पैसा मंगा लिया, कहता हमरे जात हैं वही कमाए। जात ही। हाँ। मान ला हम तो डोल जाब, कमाए चला जाब, तो हियाँ तू कायदे से रहू, ठीक है? साग ओग खोट लावा करू, सरसों तोड़ लाऊ, बथुई उथुई तोड़ लाऊ, अम्मा के बनाए बनाए देवा करू, घर में झगड़ा लाई की चाहे जिन करू ना। ठीक है। जौन दुई पैसा रहा है, साग भाजी आवत है कि नहीं आवत है, हाँ, तो अपना काम चलावा करू। जाई पैसवा लेते ही। हाँ, पैसा ले आओ। अब लेकिन टेंशन होत बा हमका जाए के। ये हमरे मेहररुआ के चेहरवा उतरत चला जाता है, बेचारी बहुत टेंशन में है आज। ले। पैसवा ले ली हम? ए, टिकटवा ले जात है, ले ले। अच्छा, पुरान नोट ना है ना? इहे अम्मा दे रही न, बगैर ही निकलवा के लाइन एटीएम से। तही तबे टाइट टाइट नोट ये है। सुनो नो। आज सवेरे से जब से अम्मा ई बात कहे आए ना, तबे से हमार मन लागत नहीं, जान लिया। तो पता नहीं क्या है। हाँ? हमार जियरा से हौलत है। तू चाहे छुई के देखा, देखा कितना कूदत है। हाँ, धड़कत तो है ये ना? अबे, ई तो जान ले, तोहरे लगे ही तब इतना है। ठीक है, जा टिकटवा लेत आवा। टिकटवा तो लाइन लेत ही, अब टिकटवा लेन के पड़े। मुला जब हम जाए लागब ना, तो तू हमका हुआं ताई विदा करे चलू, हैं? ठीक है, 1 किलो मटर लेत आया। अब हम हुआं से तोका एमुन लखत रहब, तू हमका एमुन से ओमुन लखत रहू। जहाँ ताई हम तोका देखब, तू हमका देखाऊ। चल अच्छा जा, मटर ये लेत आया। हाँ बे, हम अउबे लौट के मटर लेके अउबे, तू निमोना बने लू, 3 दिन खाऊ आपे। ना? रोज ही हम कमाने नहीं, जैसन गड्डी हाथे में आए ना, तुरंत हमका तोहिन देखाबू, तुरंत हम लौट के ही अउबे। पैसा जितना कर, हाँ, रोज ही तू सोना, हम अउबे की, सब है। अरे, केकरे किहाँ जाए के है लेबी ना? हमार मन ना कहते मांगे जाए का, लेकिन चली जाते ही अम्मा। हाँ, ठीक है, जाते ही मांग लावे। जाई मांग लाई धनिया। बाबू, तनिस घरा लखे रहा, हम आवत ही, ठीक? ठीक है भैया, लखे रहा। कतौ बथुइन नाय ने, छहंत्र हेर जाए। इही आलू मत पाए। अरे राम हो, राम हो, बड़ी चलत ही दाई दे, पतोहिया पे चुरई बनाए। बड़ी देर से बथुई है, तई 72 खेते गए, पाए नाही। का बताई, अरे राम हो, हे भगवान। निकरौ नहीं पावत ही हिम। अरे राम हो, बुढ़ाई दाई, गतिया लाग गवा, करिहाई लाग, अरे मरी मरी, टूट जाई गोड़ हाथ। पनिया धइ दी, गरम होत रहे, अम्मा अइहैं त डाल देबे। ले दुलहिन, का करी हम, जान ले बथुई पावत ना रहे, कैसे एक खौरे आलू में रहा उचारे है। अम्मा, ई तो चाहे जहाँ के पानी लाए देबू, वैसे न चुरई बथुई या बथुआ। कतौ हइये नहिन, का करी, गेहूं नान नान है। ई कैसे ने कई बने, कई नीक ऊक न लागे अम्मा। पतिया तोड़ तोड़ डाल दे दुलहिन, पतिया के बनवे कहा, डंड़कवा नाय डावे कहत ही। कहे ही मटर लियावे के रह दी, निमोनवे डाल दे, बनाए डाउ का? भैया, भैया आए कि ना आए, उ तो घूमता ही रहत है। अबे कहाँ आए? जाई चौरे उरा बिन ली तब तक। निमोनवे बनाए डाउ, बे का धरत दाई दू गोरू का। एक हम ना बनाउब अम्मा। ई मनई के नान तोहरे भैया पतिया तोड़ के बनाए डावे के रहन। देखा ता फुलान यहाँ है सब। रह देते हम जात रहे आग बारे, अब बारब ना। अब वहीं आ जाइए तो भी बनाओ। चला ठीक है। जा जाते, चौरा उरा बिन ली। जाते हम गोरू कोयरो डाल दे। ठीक है, जा। अरे राम रे, मने का नहीं है इनकी। का करती है भाभी? चावल बीनत है बिट्टी। बहुत कम चावल बीनती है। चावल हमरे ज्यादा केहू खात ना है। हमइन अम्मा खाई थी, वो वहाँ रोटी खाती। कहाँ गए? बबुओ रोटी खाती। भैया कहाँ गए? भैया गए टिकट लावे। कतो जात हैं का? जात हैं कमाए। अच्छा। बियाहे कर्जा बहुत होई है ना? उहे दे का है, उहे जात हैं। भाभी परदेस जाती है? हम ना जाते बिट्टी। काहे ना जाती है? भैया तोहरे जात हैं बस, बहुत कर्जा उर्जा है ना, उहे सब भरे के है, उहे जा तू तनी घूमू टहरू, नहीं बनवत खियावत ही पड़ी रहबू। नाही, हमरे अम्मा अकेले परेशान होइ जइहें। उन बनाए खा लेइहें। बुढ़ापा है, कह ना पौती उतना। अकेले बिना बनवे के रहे, बनाए लेइहें। हम तो कहत ही तू जा घूम टहरी आवा तनी। बाबूओ बाटे ना। हाँ। बाबू आ गए, आए नहीं। तो दुई जने त रहिहें, बने खा लेइहें। लड़िका बच्चा है नाही, घूमे टहरे के तोहार उमर ही आटे, जा घूम टहरी आवा। बूढ़ा त हमेशा बने खा लेत रहेन ही, अबे उन बने खा लेइहें। कहत रहेन कि चला कर्जो वर्जो भर लेबे तो आउ लियाए चला। हाँ तो जात जाना दोनों जने कमाया। हाँ, अगर लगवा हमार देना तो टिकट और मंगवा लिया। ठीक है, कहबै। घूम टहल ला तनी से, नहीं तू बनवत खियावत रहबू। मुला अम्मा हमरे रिसियाए न जाए। कुछ ना, कुछ ना होए उनका। पूरी जिंदगी बूढ़े के बने खियावे का है, आओ घूम टहर के खियाओ बने के। का तोहरे भरोसे कर्जा काढ़े हैं? तोहरे बाबू त कर्जा काढ़े रहेन हैं, ओका तोहरे बाबू न भरता है। हाँ, काढ़े त रहबे भएन हैं। अब धइ के मनई थोड़ी बियाह शादी कर पावत है घरे उहे में। तो जा तनी मनी घूम टहरि आवा। बूढ़ा बनइहे खइहे और घूम टहर के आए के बाद तू बनाऊ खियाऊ का, इतना मैं आनी है तो। ठीक है बिट्टी, सही कहत है, जाबे थइये। हमू मांगे आ रहे धनिया, हमका दे दे धनिया। अब अम्मा पता ना कहाँ रखे हैं। त भाभी धनिया है कि नाय, देबू कि नाय? पता ना बिट्टी, है धनिया कि नाय, हम ना जानी। मैं जान बा नाय। ठीक है, फिर जा। नहीं, अम्मा पीसे के देती। ठीक है, जा। टिकटवा ना कल के पाए ही, तो मटरियो पाए ही, 1 किलो मटर ले आए ही पूरा हम। सोना हो। ठीक है, निमोना बने डाउ। निमोना बने खाऊ, मुला रोऊ जी ना है। ठीक है, कहत ही हमहू के लियाए चला। कहत रहे एक दाईं जाइत पहले उमा कमरा उमरा ले लीत, राय वाय जुगाड़ कर लीत हम, तो काइत हम से लियाए चली। चला कमरा उमरा हेर ले, हाँ। बाद में चलबू, कब अहिने चलबू? नाही, हम अबहिये चलब। सथवे? तो हाँ, पैसवा और लागे फिर 1000-2000 ना। अरे, तोहार टिकट आहे, तुही में हमरो उ करवा ले, का होत है? चली का चला। होत ना, उ ना भवा, चालू जाब हम। उ भवा ना टिकट। नाही, हम चलब। अम्मा पे बने खा लेंगे, कोनो दिक्कत ना आए बा। अरे, 2-4 महीना थे नहीं अबे लड़किया उड़किया ना आए, घूम टहल ली, नहीं लड़किया बच्चा हो जाएंगे, पढ़े लिखे लगिहैं तो कहाँ वैसे जाए के मिले। तो 2-4 महीना में लड़किया ना हो जाएंगे बहिन। नाही, हम चलब। पक्का चलबू अब तू? मैं तो नंगाई जाबू। अब ताई अकेले जवैया रहे, आराम से अकेले जाई, 2-4 महीना में अच्छा खासा पैसा बच गया। अब नहू रही है, और ठिकाना भी वैसे नहीं ना, काव बचे, काव ना बचे। कहत है का सोचे, लिया चलबे कि नहीं? अब जिद करती है लिया चलब भैया, का करब, वो तो कहाँ छोड़ के चलब, लेकिन ये दिक्कत ये है ना, अब ताई तो इस बात भय रही, अब अम्मो नाराज हुई है। ना लिया चले के मन होए ना, तो हमका छोड़ दे, फिर नैहरे में रहबे। कहिया अपने मन को हो गए ने ना। आउबे तो फिर आया लिया के। हाँ, तो ये तो कहत रहे। नहीं। नहीं, नैहरे में ना रह क्या है? नहीं, हम हियाँ फिर अकेले ना, ना, फिर तो, फिर ना ठीक है ना। ये वो मेहरारू छोड़ के नैहरे में अपना परदेस चला गवा। तो ठीक है, जा। हाँ, यही रहो। नहीं, हम हियाँ रहब ना, हम नहीं मटरिया और मंगाई है वो। नहीं। एक तो देश परदेश वैसनो जाए के मन नहीं कहता है तनिको, लेकिन जाए के पड़ेगा, का करी? चाचा, हमका कपड़ा लाया? तो पैसा कमाब तब तो लाब कपड़वा। हाँ, जब कमाए गए तो ले आया। हाँ, ठीक है, कपड़ा ले आओ। हाँ। ए भैया, ए, टाइम हो गया गाड़ी के, ले आओ, सामान वामान पैक हो गया है। लाओ, मैं बैग दे दावा, ले आओ, चली। अरे, चालू में जाए का है, दुई बैग ना चाहिए भैया, एक ही बैग, थोड़े सामान लग जाओ, इतना सामान लग ना, मन ना ठीक है। खाना उना दे यार, तीन नाई खाना चाहिए। सब देहे यही, हमका ले चले नैहरे छोड़ दे, ये हम आया। अब का भा? बताए ना, साथे ना लिया चलबे, तो हमका अम्मा खिए छोड़ दे। तो तब आइन मान के रहू, कहू चला, हाँ, ठीक है। मान के रहे, मान के रहे। माँ चप्पलवा। फिर मन उखड़ गवा। लेकिन गलत काम होत बाटे, देख लो। चला। चला ठीक है, मिल ला भैया, फिर चला, और का बताई। ए भैया, ए, चली जा, नहीं ट्रेनिया छूट गई, आशीर्वाद ले ले, फिर चली। का भाई बेटवा, तू तैयार कैसे एक बैग हो गया? ए अम्मा, अम्मा, जाए के मन नहीं अरे बेटवा, उठा, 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 चुप मत क्या, तू तो और अब ले, ई दुल्हन तू का करती है? उठा, अब उठा, उठा। ई बेटवा, दुल्हन कहाँ, तू कहाँ जाती है छोड़े? अबे हम तोका बहिरे ना निकरे दीत। अब बेटवा जात है, तू पहुँचावे रहा दे जाए क्या? कौनो इनका चढ़ाए देहेन, इनका कौनो चढ़ाए देहेन भाई, चढ़ावा भूत आए इनके। का बे बेटवा? इनका कौनो चढ़ाए देहे यहाँ, ये नौटंकी फान ले यहाँ, एक आदमी हमहू चलब, नहीं तो हम नैहरे जाब, का करब, फांसी लगा लेब, कूद जाब, कुआं में, इनार में चली जाब, ये सब बतावत नहीं है। का दुलहिन, तोहका हम बिटिया के नाहीं मानित है, आ तू छोड़ के हमका चली जात यहाँ? कहे अम्मा साथे लिया चला, नहीं हमका नैहरे पहुँचाए दे। ई तू गजब अकिल दौड़ाऊ दुलहिन, ऐसा ना करे के चाही। हम तो एक रोटी भूजत खात रहे, बेटवा के बियाह करत इहे दिन देखे बिना चली जाबू, गौना क मनइये केतना हंसी। इतना दूर कम ढर्रा जात ही, मनई खुश होई विदा करत है। का बताई? ते किचाइन कइ दी। जा भैया, अपने अपने मन के यहाँ हम इतना इनका पढ़ाए लिखाए, सेवा पानी सब करे, आज तोहरे अउते हमका भूल गए महतारी के ना। जाए द्या। हम तो कहे दो रोटी बनाई है, खियाई है। का करी बेटवा, जब ये जिद्दी आनी है तो जा, जानता है, जा, जा भाई, अब हम का करी? जब तोहार मन है हमका भूज के न खियौबू एक रोटी, तो हम का करी? हम भारू होई गे, एक ही बेटवा पतवा बड़कवा तो तुरंते से लइके यहाँ, उहे तुहूँ अपना ऐसी पूछत ही बताए कि कैसे भवा के एका चढ़ाए आए। नाही चढ़ाए से ना आए होइहैं, का दुलहिन? एक जनी आ रही, जौन हियाँ रहत ही। चुबुल का? पता ना, नाम ना जानी, देखी, सांवर सांवर लंबी के ना आए हैं। हाँ, हाँ। आ रही धनिया मांगे, कहिन कि चली जा भाभी, का हियाँ रहबू, अबे अम्मा बने खा लेइहैं, तो अरे, उ छिपकली है, छिपकली हुआ। ए भगवान, तू अबहिने सिखाए में चले लागू। अबे न 4 साल, न 5 साल, बतावा, हमारे घर रहे कि चला जाए? अब वो नहीं कही नहीं, तो हम कहे ठीक कहती हैं, चली जाई। ए बतावा, बिटिया। हम मांग के पैसा धरे रहे, हियाँ आओ नातिन। इनके पढ़ाई लिखाई में सब हम गंवाए दीन, बतावा। का भा अम्मा? ए बिटिया, जा उनका बुलाए लावा तो, जौन उनके बुआ हैं। अच्छा, बुआ। छिपकलिया, छिपकलिया जौन कहत हैं। हाँ, छिपकली। बुलाए के ला जल्दी तो। रहा दे अम्मा, का फालतू, हम रहा दे, ना जाब अम्मा। उ ना जाबू, हम जानत ही, मुला ऐस ना करे के चाही ना। जाए दे, अब कमाए के अइहें, कमरा उमरा ले ले तो चलब। हाँ, कमरा ले ले तो तोका कह रहे लिया चलब हम। अम्मा रहा दे जी। नहीं। चाचा, का भवा? छिपकली बुआ आई गई। का भवा काकी? का भवा का? इहे तो है सहुरवा या जौन अपने घर टिकू ना सानत गऊ पोवत चली आई। हमका काहे बिना सुनावतिया, हम का करे? अरे हमार पतुआ चढ़ाए दू या देखत ह तैयार यह जात यह चली। तू उनके जाए के मन आए तब जाती हैं, हम कुछ ना करे। ना बिट्टी, मन ना रहन, जब तू कहू ना तो हम कहे सही कहत यह जाई, चलिन जाई। कसम खाबू कि ना कहे? तोहरे सहुरवा रहा, जौन एको बेटौना तहार चला गवा, अलग होई गयो बा। तू हमार मेहरारू सिखाए पढ़ाई खराब कर दू। हम कुछ ना करे तू ही। चंदिकन में कसम खाबू? हमका कौन जरूरत है कसम किरिया हम बारह खाए के? तू बताऊ चंदिकन में? तू कुल घर जा सर गए, हम जात ही। जानू दुलहिन बहुत रद्दी है, जानती है कि ना? एक दाई गए है, तब से ही गंधात है, अपने घरे गए ना, यह सहुरवा या। जानती है, मुला तोका तो सोचे के चाही, केहू के कहे में ना आवे के चाही। रह दे, कहीं गंधावे करे के बहुत सहूरत दिया है। चाची, हम जाते हैं, फिर हमारा काम होई गया। बेटवा के जाए दे, और तू जिन नंगा छटिया नहीं, माँ बड़ी बुराई होए दुलहिन। ठीक है, जा। जा। हमका विदा करबू? हाँ बेटवा, जा, तू जानता है। का बेटवा, तू तो का निकल से रोवा गावा जिन, फिर तू आ जाए, वो तनको मन नहीं का जा बेटवा। लागत है। जा, विदा करती है खुशी खुशी, अब जा। कमाए खूब बढ़िया तो आया हाँ, है। लेकिन मटर मंगा देवा करू। हाँ, मटर मंगा दे बेटवा, जा, मटर मंगा दे, पनीर मंगा दे। हम का कम शौकीन नहीं खा। नीक लागे, तू का निका पगलात हूँ। हाँ, चल। सब रह लेबू, हम तो रहब तोरे सथवा। ए भगवान, हम तो उबियाई गे, तोका जाइन दे हो, जानत होई तो जब तोका रोवे गावे का गदेला होई गे है 2 महीना के। चला कहा तही, ए भगवान, बड़ी गतिया है।